पुत्ती लाल, भाग सारे जल्दी और तेज चल, नाहीं तो बनवारी अबहिन चापे लगिहैं डंडा डंडा तो भागेब्या। यही के बाद भाई यादव हमार तो है जय राम जी का है। अब हम भाई तोहरे साथे कतहूँ ना जाब, कतहूँ ना आउब। यार बनवारी भैया के बतावा, उखिन तोड़वा लेत हा, हैं? गा है सुखवा अबहिन बताए तो बनवारी भैया डंडा लेके अइहैं, हाँ, छोड़िहैं ना बनवारी। अरे सारे जल्दी जल्दी गोड़ चलाओ, जल्दी चल भाग चली घरे में, केहू के न पता लागे। जल्दी चल, दौड़ के चल जल्दी एकदम। ए पुत्ती ललवा, कहा तही रुक जा, यादव रुक जा तू, नाही त बहाए के डंडा मारब तहार गोड़ टूट जे। रुक जा यादव, ए पुत्ती ललवा। हे वा बनवारी भैया, हे वा, वा भगा है, पुत्ती ललवा अटै, पुत्ती लाल यादव वहाँ दोनों जने, वा देखा मूड़े प लादे वहाँ कुछ, वा सड़किया कइती भाग हाँ, अरे जल्दी रोका, ए पुत्ती ललवा, रुक जा। अरे यार छेदी काका, पहिले एका बंद करा यार, का भाई सुलगाए हा तू उखी खेते में, लग जे यार अबहिन भागबे। नहीं यार बेटवा यार, टेंशन जिन ले, बस ऐसे तई दिमाग ना काम करत रहन, उनके अलावा एक की बीड़ी पी पहिले। पकड़, पकड़ पुत्ती ललवा का। कौने क ऊख आ रे ई सुखवा? बड़ी हरियर है यार। कौन आई, बुलबुल आ का आई? बुलबुल गन्ना तो का आई? तोड़ एक ही तो, तोड़। अरे यार, पहिले उनका सबका पकड़ा यार, नहीं थे वा, देखा, पकड़ लेन सड़क, लइके भाग जइहैं भाई, दौड़त दौड़त पौबो न करबे, तोड़ दे दूसरे के। तोहरे के हम तोड़े यहाँ छटपटात हा, तू दूसरे के हम तोड़े आया है। अरे पुत्ती ललवा सारे भाग, हे वा देखा, वा पिछुआ, हाँ, जल्दी जल्दी भाग सारे। अरे बाप रे, अब तो लागत है बनवारी हमका चाप दीहैं भैया। पकड़, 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 दौड़ के आगे से पकड़ सुखवा, जल्दी दौड़, आगे दौड़ के जल्दी पकड़। हे या देखा बनवारी भैया हवाई जहाज कान रोके इनका दुई जने का की। ए, रुका हो, ए, रुका यादव। भैया हो, हे भैया, मारा जिन, मारा जिन, हे या तहाय रख देत ही हम, हे या रखे की, हे या रख देत ही। भैया हमका मारा जिन, लेकिन हम बतावत ही, सब बतावत ही। कहो पुत्ती लाल, कब सीखे ई सब, हैं? यादव के साथे आके तुहू ई सब करे लाग्या, हैं? यार बतावा, तू हमारा इतना खास मित्र, तहाय हम देखवारी करे गए रहे, हैं? तू आए के हमरे के मुँह तोड़त हा। देखा बनवारी भैया, हम तोहका बतावत ही एकदम साफ। हम जात रहे अपने घरे, हमका या नहीं मोटकऊ यादव देखाने तोहरे ऊखी खेते में। बोलायन, कहन बनवारी भैया कहे हैं कि दुई गठरी काट लावा, काट के हमरे घरे पहुँचाए द्या। तो हम कहे चला बनवारी भैया कहे हैं तो काटे चली, तो ये अपने घरे कहती जाए लागेन, तो हमका बताएन कि एका, हाँ, हम काटे ही, हाँ, हमरे घरे ले चला एका। बेटवा यादव, एका सब तू छोड़ द्या, नहीं तो तहार जिंदगी होइए खराब। तू बैठ के रोडे पे मंगब्या भीख, अगर दूसरे के खड़ी खेती कटब्या तो। बतावा, इतने दिन से हम खड़ा करे ही ओका, काटी, छाटी, पानी दी, गोबर दी, तू काट ले जात है सब हमारे। बनवारी भैया, गलती तो भइन यहाँ यार, लेकिन यार हमार थोड़ी मन रहन, नहीं जौन यहाँ यदुआइन हमें मलकिन कहिन जा लेत आवा ऊ गन्ना, हम तो लगाए ना यही, हम कहे चली बनवारी गहा ताई बाजार काट ली दुई ठी, के पकड़े अबहिन मिलिहैं त कह देब लीन रहे, तो ये जौन लेके भागी यही वजह से तनिक दिक्कत होई गे। तो मंगाए यहाँ तोहरे मलकिन तो जा फिर लेहे जा, लेकिन यार बताए के ई सब करा करा यार, चोरी चुप्पे जिन करा करा। नाही तो एकाध दिन बिना देखे मार दे खोपड़ाई उपड़ाई पे, खोपड़ाई कहा है दुई ठी होई गे। हाँ, बताए देत ही। जा लेहे जा, लेहे जा, खियावा एकदम, और होए तो और काट लेहा। जा गन्ना सन्ना होमु, सारे के मेहरारू चक्कर में जे आइस, ओकर ऐसे नाश होई। हाँ, हमार बनवारी का अगर दोस्ती बनी रहे तो बहुत गन्ना आई जाए की। ना बनवारी भैया, अगर भैया हरे वीडियो अच्छा लाग हो तो एकदम ठोक देहा लाइक आज। आज हमार बनवारी बाप जो है, ठोक देहा।